जवन हमार ये सेजल बिटिया है, जब से भौजाई आइ गई, ये पंचन के दिमाग खराब होइ गा है। अपने मन के अवर करे लागी। अबे तक अपने मन के रहबे भई ही, अब अवर अपने मन के होइ गए हैं। हमार एको बात सुनती नहीं, कब से कहित है, चाह नाश्ता बनाइ के हमें लइके आओ, भौजाई के दइ दिया, भौजाई खाए पिए। अबे इनके नाश्ता पानी कुछ निखरा नहीं। पहिले तो अंधेरे ही लइके पहुँच जाए हमरे लगे, इतना डेरदाब रहा है। अब जब से भौजाई आ गई, तिनको भय हमसे डेराती नहीं। जौने रोज हमार मोंगरा उठ जाई, वही रोज सोझियाए जइहैं। अब शादी बियाह इनके करे का है या नहीं कि हाँ, ढंग सहूर सब कुछ नीके तिना सीख लिए। वही का कहि दिए कि दिन चढ़े ताई बनाई लीहैं खाए का और सोइहैं, और कुछ कहे ना करे का। सिलना गुथना और बिने उने कुछ जनबे नहीं करती, कबो सिखबे नहीं भई, जनिहैं का? यही कहिहैं, सौतियल महतारी रही, कुछ सिखाइस नहीं, सौतियल महतारी रही, कुछ सिखाइस नहीं। अउ का, चार ठई मनई यही कहबे करिहैं ससुरे में जइहैं तो। भाई सास पूछे कि काव काव आवत है सेजल, तब का कुछ बोलबे न करिहैं, कुछ जब अउबे नहीं करते तो बोलिहैं का? तो यही कहे महतारी भाई कुछ सिखउबे नहीं भई। देखा भौजाई का आवत होए तो कहि दी कि सिखाए दिए, मुला का आवत होए, वह का बता खुदे दिल्ली से बेटवा लइके आवा है हमार, होए सही आवत होए चाहे ना आवत होए, मुला हमार पतुआ बड़ी नीक है, बड़ी सुंदर है, सब काहो महा तेज, अवर का चाही हमें, हमका तो वही का देख के सुकून मिलत है तनी के। मम्मी जी, बैठी हुई हो? अरे हाँ, हाँ, हाँ पतुआ, बैठी अही। और नाश्ता पानी करे? अरे दैया रे दैया, या आज धोती वोती पहिन लेहे है का हमार पतोहिया? आज एकदम जैसे गाँव के लागत है, जैसे गाँव में हमार पतुआ रहत हुए। हमें पता रहा है, जवन है कि हमार बेटवा जौने का हमार बहुरिया बनाइ के लावा है, वह भले कि शहर के आए, मुला सब रीत रिवाज सब कुछ जानत हुए, गाँव में रहे कैसे रहा जात है सब जानत हुए, और धीरे धीरे बोली भाषा अपन सीख ले, और कामो धंधा यही तिना धीरे धीरे करत करत सब कुछ सीख ले। हमें पता रहा हमार पतुआ बड़ी नीक है। अरे मम्मी जी, मैं आपको क्या बताऊं, वो सेजल बिट्टी है ना, उन्होंने मुझे धोती पहनाया है। देखो कैसी लग रही है, मेरी साड़ी अच्छी है? ये साड़ी मैं लाई थी वहीं से, दिल्ली से। तो बोली कि लाओ भाभी, आपको आज साड़ी पहना दूं। तो मैंने कहा कि लो पहना दो, तो पहनाई है। अच्छी बनी है ना मम्मी जी? हाँ हाँ, अच्छी बनी है, अच्छी बनी है। यही करत यहाँ का? आज खाना पीना ना बनी? कब बनी खाना पीना? अरे मम्मी जी, खाना वगैरह बन गया है। मैंने कहा कि जाऊँ चाय दे आऊँ मम्मी को, पी लें, फिर अभी खाना खाएंगी। अच्छा अच्छा, लावा लावा चाह पी। आज के चाह देख के मन प्रसन्न होइ गवा हमार। आज कतनी बढ़िया चाह बनी है, हमें लागत है हमार पतुए बनाइस है। नहीं वैसे सेजल माई हमरे बनाई के वही कलुई कलुई दइ दियत रही, इतना दूध दही सब कुछ घर मा है, चाह के पत्ती अदरक सब कुछ बाजार से इतना आवत रहत अलहौले। मुला की का जानी कौनी तिना बनावत ही, काहे वो बनावे के सहूरे नहीं है वनके पंचन के। बिटिया रानी, तुमहिन पंचन सिखाए देतू उनका, नहीं चार दिन बाद बियाह शादी होए जइहें ससुरे, यही तिना कुछ अउते न रहे। तुमका पंचन का तो सब कुछ आवत है। अरे मम्मी जी, नहीं नहीं, ऐसी बात नहीं है, सेजल बिट्टी ही बनाई है। मुझे तो आज नहाते हुए देर हो गई और फिर ये साड़ी वगैरह पहनने लगी, इसमें और देर हो गई। तब भर में सेजल बिट्टी चाय बना डाली, सब्जी बना डाली, रोटी सब कुछ बना डाली थी। मुझे बनाने ही नहीं देती। मैं कहती हूँ कि मैं बनाऊँ, मैं बनाऊँ, कहती हैं नहीं भाभी आप बैठिए, भाभी आप बैठिए, हम बना लेंगे। अब मैं क्या करूँ मम्मी जी, मुझे बनाने ही नहीं देती। अरे भले है, भले है, नीके है, सब कुछ सीखे रहे ढंग सहूर। तू पंचे तो अपने ससुरे आइ गया है, अब वनहिन का जाए का है, तुमका नहीं जाए का है। अपन सब कुछ बनवत रहे, कम से कम आदत तो पारी रहे। मिनहा कइ दिया करा अगर कहा करे तुमका पंचे का बनावे का तो। हम तो खुदे वनसे कहित है कि हाँ वही बनवे, तुमसे ना कहा बनवे का। भाभी, मम्मी का कही, अच्छी बनी है ना साड़ी पहनावे हमका? देखा अम्मा, भौजी का साड़ी पहनाई ही, बढ़िया बनी है, बढ़िया लागत है। आज पहिल पहिल भौजी पहनाई नहीं, देखा कत्ती बढ़िया बनी है। वह बात तो ठीक है कि बढ़िया बनी है कि नहीं बनी है, साड़ी तो ठीक है पहनाई है। मुला या बतावा, तुम या का कहाँ के पहिने ओढ़े हैं? मंगता मन खान, कहाँ से पूछ के ऐसा पहिने? सूट सलवार नहीं पहिनत बनती, या फिराक वराक पहिने हैं, हैं? को लाए के दिहिस या सब? हम कहित है कि तुम्हार पंचन के जवन है सूट पहिने के चाही, सलवार पहिने के चाही, तो या का वे पहिने हैं? हमरे घर में आज तक या सब पहिना ओढ़ा गा है, जवन तुम पंचे या का पहिने ओढ़ के तीर पहिने बैठी हो, हैं? कहाँ से पूछ के पहिनी या सब? अरे मम्मी जी, मैं ही लाई थी, मैं ही लाई थी ये पहनने के लिए। तो क्या हुआ, ये सब पहना जाता है मम्मी जी, अच्छा लगता है। हमारे वहाँ दिल्ली में सभी लोग ऐसे ही कपड़े पहनती हैं, मैं भी पहनती थी। अरे वाह, बात तो ठीक है बिटिया, मुला की तुम्हार पंचन के ऊपर सब कुछ नीक लागत है, इनके ऊपर देखत यह, देखत यह इतनी मोट के हैं, कुछ थोड़ा नीक लागत है? तुम्हार पंचन चाहे जवन पहिन लिहा, चाहे टी शर्ट पहिना, चाहे लोअर पहिना, चाहे सूट पहिना, चाहे सलवार पहिना, चाहे फिराक पहिना, चाहे जवन पहिना, सब नीक लागत है। ये मोट टाट के हैं, इनके ऊपर कुछ नहीं नीक लागते, फिराक विराक। सूट सलवार पहिना करे बस, काल के जइहें ससुरे, तो यही दिना फिराक पहिन लिहें यूं। अरे मम्मी जी, तो क्या हुआ, ससुराल में भी पहनेंगी, आजकल सब लोग पहनते हैं। चाह पानी बन गा का भाई? सेजल बिटिया, चाह पानी बन गा? हाँ पप्पा, चाह पानी बन गा है, बैठा, लाई थे। का भवा यनका मलकिन का, हर घंटा मुँह फुलाए रहत ही। जब हम देखी थे आइत नहीं कि यनके पंचन के मुँह फूले मिलत है हमई। न जनी कहाँ कहाँ के महाभारत रच के बैठी रहत ही हर घंटा। अरे पापा जी, कोई बात नहीं, मम्मी को कुछ नहीं हुआ है, ऐसे ही बोल रही थी अभी कि बिट्टी को मैंने फिराक पहना दिया है ना, तो वही कह रही थी कि मेरे यहाँ ये सब नहीं पहना जाता। वही मैं कह रही हूँ कि अब मम्मी जी, सब लोग पहनते हैं, अब इसमें कोई शर्माने वाली बात थोड़ी ना है कि सूट सलवार ही पहने, अब सब कुछ सब लोग पहनते हैं ये सब। अरे भाई हमार सेजल बिटिया, आज तो जैसे हम अपने सेजल बिटिया का नान के रही ही, तो खूब खेलावत रहिन, उलार उलार के खूब खेलावत रहिन है। वही दिना एकदम हमार सेजल बिटिया लागत यहाँ जैसे नान्हिन के हुए, यही दिना अंगा पहिन लियत रही ही, खूब हम खेलावत रहिन अपने बिटिया रानी का। और अब बड़ी के होई गई, अब कबो नहीं खेलाइत। सही बप्पा, हमार कपड़ा नीक लागत है, भौजी लाई ही। भौजी वहीं दिल्ली से हमरे ताई लाई ही, हमार कपड़ा सही सही नीक लागत है। अम्मा तो कहत यहाँ नहीं नीक है, तुम पंचे बताओ बप्पा, नीक है? बिटिया हो, तुम्हार पंचन के कपड़ा चाहे नीक हुए चाहे नहीं, मुला कि जवन कपड़ा तुम पंचे पहिन लियत हो ना बिटिया, वह कपड़ा खुदई नीक लागे लागत है। चाहे बेकारिन कपड़ा रहे, मुला तुम्हारे पंचन के पहिने से वह कपड़ा नीक लागे लागत। हमार सेजल जौने कपड़ा का पहिन ली है, वह कपड़ा नीक न लागी भला? अच्छा पापा जी, मैं आपसे कुछ बात करना चाहती थी, अगर आपकी अनुमति हो तो। हाँ, हाँ बहुरिया, बताओ, बताओ। कौनो चीज की जरूरत हुए तो अपन बतावा, सेजल से बतावा, हमसे बतावा, कौनो चीज तुमका चाहिए हुए तुरंत लाए के दीन जाए। नहीं पापा जी, मुझे किसी चीज़ की ज़रूरत नहीं है। इस घर में मुझे किसी भी चीज़ की कमी नहीं है। मैं कुछ कहना चाहती हूँ, अगर आप लोग उस बात को मान ले तो मैं बहुत खुश हो जाऊंगी। अरे पतुआ, का बात यह, कुछ बतउबे तो? मेरा एक भाई है, दिल्ली में रहता है, बहुत अच्छा काम करता है पापा, सरकारी नौकरी है। तो मैं सोच रही थी कि सेजल की शादी उसी के साथ करवा दूं, अगर आप लोग माने तो। अरिया मोर पतुआ, या तो तुम पंचे बड़ी नीक बात बताई। आज हमार जानत हुआ बड़ा भाई के बोझ हलुक होई गवा। आज हमरे मूड़े पे जवन बोझ इतने दिन से धरा रहा, हम यही सोचत रहिन है कि हम अपने सेजल का कहाँ हेरबै, कहाँ हेरबै। नीके तिना हमरे सेजल लाए के कहाँ मिले बेटवा। आज तुम पंचे या बात कह के हमार सब चिंता हटाए दिहू, हमार सब चिंता मिटाए दिहू, जानत हुआ। आज हमसे सही से खाए पी जाए। इतने दिन से हम यही सोच में रहत रहिन है, अपने सेजल का हम कहाँ घर हेरी नीक तिना, कहाँ हेरी। मुला आज तुम पंचे शहर में हमरे सेजल के ठिकाना बताए के हमार समझा सब चिंता गायब कई दिहू। कहे नहीं, कहे नहीं बिटिया, हमका तो मंजूरे है, सेजलो का ठीक है रहे का सेजल। और जवन है अपने भाई से पूछ लिया। बप्पा, हम का बताई, अब तोहार सब जने के जौन मन हुए, हम थोड़ा वहमा हाँ नाही कुछ कह सकी थे। मेरे भैया तो तैयार हैं पापा जी, आप लोगों की राय लेनी थी, आप लोगों की भी राय मिल गई है। अब जब कहिए तो भैया से अपने बात करें, अपना रिश्ता वगैरह सब तय हो ही गया है, शादी वगैरह की डेट फिक्स हो जाए। अरे, वह बात तो ठीक ही नहीं है पतोहिया, मुला कि सेजल के ताई आपन कुछ गहना गीठी तो लिए का परी, वहू सब सामान तो चाहिए आपन। अब जनबे करत इतने समय टीवी, फ्रिज सब कुछ चल गा है, सब कुछ दियब जरूरी है भाई, जो इतने बड़वारे घर में हमार सेजल बिटिया जइहैं तो। पापा जी, आप इसकी चिंता मत कीजिए, सारे गहने मैं अपने दे दूंगी और मेरे घर में किसी चीज़ की कमी नहीं है, आप चाहे कुछ दें या ना दें। मैं तो गहने इसलिए दूंगी क्योंकि मेरी सेजल पहने रहेंगी तो अच्छी लगेंगी, इसलिए दूंगी। बाकी मेरे घर में किसी चीज़ की ज़रूरत नहीं है, सब कुछ है। अच्छा, अच्छा पतोहिया, जो तो एकदम राजी नियहस, तो हम काहे ताई मना करी आए, हम काहे ताई मना करी? ठीक है फिर, ठीक है, आपन बातचीत कइ लियत जा, आपन बियाह बर के तैयारी शुरू कइ दियत जा। ठीक है, मैं अपने भैया से आज ही बात करूंगी और सेजल को तैयार करने की जिम्मेदारी मेरी रहेगी। चला अच्छा बप्पा, चाह दे पिया चल के, नहीं जुड़ाए जात होए कि नहीं। चला भौजी, तुमहू पंचे पी लिया, नहीं जुड़ाए जात होए। हाँ हाँ, चलो चलो सेजल, पी लूंगी, जितने दिन हो पिला दो, नहीं मुझे अपने आप ही बनाकर पीना पड़ेगा। अरे ये क्या, नंदरानी, तुम इतना रो क्यों रही हो, मेरे समझ में नहीं आ रहा है। तुम रोओ मत, तुम्हें पता नहीं है, मेरे यहाँ ना मेरी मम्मी तुमसे बहुत प्रेम करेंगी। मेरी मम्मी इतना प्यार करती हैं ना, जैसे मुझे रखती थी उसी तरह तुम्हें भी रखेंगी। देखो भाई, रो मत, नहीं सारा मेकअप हो जा रहा है खराब। इसी तरह तुम रो रो कर सारा मेकअप खराब कर रही हो। मैं इतनी देर से कर रही हूँ, सारे गहने पहना रही हूँ, सब कुछ कर रही हूँ और तुम रोते ही चली जा रही हो। क्यों रो रही हो, बताओ मुझे। अरे भाभी, रोई ना। भौजी, का करी बतावा तुम पंचे, इतने दिन से यह घर मा ही, हमें काहो कबो कौनो चीजी के सुख नसीब नहीं भवा भौजी। तुम पंचे जब से आयो हमार जैसे एकदम बहिनी, एकदम महतारियो के हस हमका इतना प्रेम करियो, हमें इतना मयात रही हो। आज तुमसे हम छूट जाबे तो रोई गाई ना, बतावा भौजी। अच्छा, अच्छा, अब मुझे समझ में आया कि मेरी नंदरानी क्यों रो रही थी। कोई बात नहीं, कोई बात नहीं, मैं तुमसे मिलने दिल्ली आया करूंगी। मुझसे बिछड़ने का इतना अधिक दुख ना प्रकट करो भाई, अभी से बिछड़ना तो पड़ेगा ही। मैं अपनी मम्मी से कह दूंगी कि भाई, मेरी सेजल से बात रोज करवा देना। बहिनी सेजल, बहिनी सेजल आज हमार चली जइहैं। हमार सबसे प्रिय मित्र रही ही। दू मिला हम खेते जात रहिन, घास छीलत रहिन है, लइके आवत रहिन है, इतना दू मिला बतलात रहिन है। आज हमार सेजल हमसे दूर होइ जइहैं, चली जइहैं। बहिनी विनीता, विनीता, आज हम चली जाबे बहिनी। अरे भाई, अब रो मत, रो मत, मुझे पता है तुम दोनों लोग पक्की सहेली हो, लेकिन क्या फिर रोओगी ही इसी तरह? अब तुम ही बताओ विनीता, मैंने तुम्हारी सहेली के लिए कितना अच्छा रिश्ता ढूंढा है दिल्ली में, अब वो विदा नहीं होंगी? तुम क्या चाहती हो, वो अच्छे घर में नहीं जाएं, यहीं पर रहें? अरे नाही भौजी, या तुम पंचे का कहत हो, हमें तो बहुत खुशी है कि हमार सेजल जात है इतने अच्छे घर मा। वह तो खाली तनी के बिछड़े के दुख आए रहा है, अवर हमार सेजल के इतने अच्छे घर मा भौजी तुम पंचे शादी करवाए के समझा हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान करत है। अच्छा, अच्छा, तो फिर ठीक है, ठीक है, अब रोव गाव बंद करा, अब इनका तैयार कर दियो, लई चलत जा, हुआँ विदा करे का है, बारात ठाढ़ ही है। हाँ, हाँ, देखी ने बारात ठाढ़ ही है, अबे तुम पंचे भौजी तो तैयारे नहीं भयू। अरे हमहू तैयार होइ जाइत है, इनके तनी माथ टीका वीका लगाए दी तो फिर तैयार होई हमहू। पापा जी, भाई बेटी को बुलाइए, विदा कीजिए। आपको तो पता ही है मैं इतनी दूर से आया हूँ और अब इसी गाड़ी से निकलना है। हाँ, हाँ बेटवा, बलावा जात है, बलावा जात है, पतुआ तैयार करत रही, तैयार होइ गए हुए, आवत हुए, आवत हुए। मम्मी जी, पापा जी, देखिए मैंने आपकी बेटी को कैसे तैयार किया है। अरे बिटिया भाई, बहुत नीक हमार पतुआ तैयार करे है बिटिया के हमरे, कौनो चीज के कमी नहीं राखिस, चाहे अपने गहना गीठी सब पहिनाइस हुए, मुला कि कौनो चीज के हमरे सेजल बिटिया का कौनो कमी नहीं राखिस। यही दिना भौजाई बड़े मुश्किल से मिला थी, हमार बिटिया के बहुत किस्मत तेज रही जौन यही दिना के भौजाई मिली। हाँ पतोहिया बप्पा, बहुत बढ़िया बात कहे हमरे मन के। हमार बिटिया आज इतनी सुंदर लागत यह हमें, इतनी सुंदर लागत यह, इतने दिन से हम खवावत पियावत पहिनावत ओढ़ावत रहिन है, मुला यह दिना कबो खवाए पियाए ना पाइन, और कि हम अपने सेजल का मयात बहुत रहिन है। वो तो मम्मी जी मुझे पता ही है कि कौन कितना प्रेम करता था सेजल से, कितना मानता था, कितना जानता था, सब मुझे पता है। अब आप लोगों को कुछ कहने की जरूरत नहीं है, मैं जिस दिन से आई हूँ सब कुछ देखी हूँ, कौन कितने प्रेम से रखता था। अब मैंने सेजल का विवाह अपने भाई के साथ करवा दिया है। अब सेजल को मेरे यहाँ किसी भी चीज की कमी नहीं रहेगी, इसे अब किसी के सामने कभी भी झुकने की जरूरत नहीं है। और अब सेजल का मन करेगा तभी ही यहाँ आएगी, नहीं यहाँ आएगी भी नहीं। अब मैं इससे मिलने चली जाऊंगी। और पापा, अगर आपको जाना रहेगा तो आप मुझे बताना, मैं आपको लेकर चलूंगी मिलाने। लेकिन अब यहाँ पर सेजल को आने की कोई जरूरत नहीं, जहाँ पर उसका इतना अधिक अपमान हुआ हो। अरे भौजी, अरे भौजी, अरे अम्मा, अरे मोरे अम्मा हो, अरे मोरे अम्मा हो। अरे मोर बिटिया सेजल, अरे मोर बिटिया सेजल, तू हमार एतना सेवा करत रहू, एतना सेवा करत रहू। अब हमार के सेवा करे, तबो हम तुमका एतना डांटत रहिन, एतना बिगड़त रहिन। अब हमार सेवा के करे, तुम पंचे चली जाबू तो। मम्मी जी, अब आप अपने आप कर लेना। अभी तक सेजल थी तो उसकी कोई कदर ही नहीं थी, जब होता था तब डांटती रहती थी। आज पता चला, आज पता चला सेजल की कद्र। हाँ पतोहिया, हाँ पतोहिया, तू एकदम सही कहा थे। आज हमें पता चला हमार सेजल बिटिया अपने ससुरे जाए लागी तो आज हमें सेजल की कमी महसूस हुअत यह है कि सेजल ना रही है तो हमार घर कैसे चले। यही सब यहीं छूट के सारी टहल करत रही ही। हमें कहीं आँच नहीं आवत रही, खटिया पे बैठे बैठे हुकुम डोलावत रही न बस, तौने पे इतना बिगड़ता रही है। आज हमें सेजल की कमी बहुत महसूस होत है, लेकिन बिटिया जात है, एक ना एक दिन तो जाए का हवे है छोड़ के हमें। जाए नीके तीना रहे, हमारे आशीर्वाद लागे सेजल के हमरे। अरे मोर अम्मा, परेशान ना हुआ, हम तुमसे पंचे से मिले आवा करबे, तुमसे मिले आवा करबे, तुमका छोड़ब थोरो अम्मा, तुम हमारे इतने दिन से देखभाल करे, हमका सेव पाल्यो, और हमका तुमका भुलाब का सब भला। अच्छा सीमा बहन, अब विदा विदाई कीजिए भाई, हम भी चलें, नहीं तो पता ही है कितना दूर जाना है दिल्ली। हाँ हाँ भैया जी, मैंने सेजल को तैयार कर दिया है, अब विदा विदाई करना ही है। बैठाइए गाड़ी में और मेरी सेजल का ख्याल रखना आप सब लोग भाई। तो फिर बहन जी, दीदी लोग, मैंने भाई अपनी नंदरानी का विवाह कर दिया अपने भाई के साथ। अब मेरी नंदरानी वहाँ पर बहुत खुश रहेंगी, यहाँ पर बहुत दुखी रहती थी। दुख का कारण अब भाई आप लोगों को पता ही है, ये जो मेरी सासू मम्मी हैं, ये इनकी सौतेली माँ थी, तो उतना अधिक ध्यान नहीं रखती थी। मैं जिस दिन से आई हूँ, अपनी आँख से ही देख रही हूँ। लेकिन अब मेरी नंदरानी को परेशान होने की जरूरत नहीं है, वहाँ पर इन्हें किसी भी चीज की कमी नहीं रहेगी। तो भाई फिर दीदी लोग, अब इनकी विदा विदाई करनी है, कर दें। बताना जरूर कि मैंने अपनी नंदरानी को कैसे सजाया है, अच्छा सजाया है कि नहीं सजाया। मैंने खुद अपने हाथ से सजाया है। और दीदी लोग, वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना, जिससे दूसरा वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।